में आप सबका स्वागत है। तो कैसे हैं आप सब? उम्मीद करती हूँ कि अच्छे होंगे। हाँ, उल्टा ही। देखो सब दोस्तों। देखिए, हमारी दीदी जी हैं, बोल रही हैं, "उल्टी साड़ी पहन रही हो तुम।" और देखिए, हमारा अनुज बाबू सुता है यहाँ पर, कलम चला रहा है पेट पर, गांडू। इसकी पैर में चोट लग गया है, इसकी वजह से पढ़ने नहीं जा रहा है, तो घर पे है। होमवर्क पूर करते करते कलम मुंह में डाल रहा है, हैं? गंदी आदत। हट, हमार तो कैसन साड़ी ही ना निकले। अरे, हम कुछ खोला खोला दुल्हे खिचड़ी, तोहार कुछ ना बिगड़ी। न हो। डारे हो। गनो ना डाल पाए आज। दुल्हे खिचड़ी, तोहार कुछ ना बिगड़ी। मेरे पापा कोर्ट के कोटेदार हैं, मेरे पापा कोर्ट के कोटेदार हैं, तेरे आगे झुकेंगे नहीं। खाला दुल्हा खिचड़ी, तोहार कुछ ना बिगड़ी, खाला दुल्हे खिचड़ी। आज मुँह नाहीं बनवत है हो? कैसे चमकावत है। हम गाना गाए लागत हैं, जैसे लागत है गाँव गाँव कहन चमकइहें, भगिहें बिराई। लागत है। आज माई हो, नखोटा जिन हमें। ये काऊ है? रोई। तो आइए दोस्तों, जुड़िए जल्दी जल्दी हमारे लाइव में। केवाड़ी खटक खटक, हाँ। मनोज, तो नाम बताओ करो तो। का, का पढ़े आवत ना पढ़ो। का नाम है? मनोज। और? 20। 20 का? 20। 20? हाय, हेलो मनोज भाई, कैसे हैं आप सब? हमारे लाइव में जुड़ने के लिए आप सभी का स्वागत है। नमस्कार, प्रणाम। तो आज हमारा गीत नहीं गया और हमारा चैनल है सिंगर सुमन निषाद यूट्यूब पर। आप लोग लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करें। और फेसबुक पर प्रोफाइल, फेसबुक पर आप लोग लाइक, फॉलो, शेयर जरूर करें। आइए, जुड़िए जल्दी जल्दी। और देखिए, हम लोग इधर सोए हैं और हमारी दीदी जी इधर सोई हुई हैं। पंखा चल रहा है दो, एक चल नहीं रहा है, एक चल रहा है। और देखिए, आज हमारा बैकग्राउंड फुलवारी लगी है। आप लोग को पसंद आए तो कमेंट में जरूर बताएं। आज लोग कुछ फोन लगा रहे हैं। सब कुछ। उनकर की अंजू के हैं। लगाए रहे हैं। का करे के? पाँच आई हैं, काहे नहीं हैं? रोज लाइव हो ना, तब सब जाने लग, पहले रात रात भर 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 लाइक मिल रही। आवत रहन सब, अब धीरे धीरे बंद कर देत रहे हैं। बहुत आवत रहे। हाँ। अब ना करता। देखिए, ठंडा रखा है एक बोतल, कहाँ गया? मिलते ही ना, इतना लम्बे धराई बा। पीबे हो ना जी? वो ढक्कन खोल के रखे हैं, उड़ी गई कुल ठंडा। गाना है आज हीरो बन के लिए, बनना बना है आज हीरो बनने के लिए। बना के माथे मउर भल सोहे, बना माथे मउर भल सोहे। हे भगवान, दुनिया का करे। मैसेज में देखा वही है, प्रेमी के संग प्रेमिका ने मिलकर मौत का घाट उतारा पति का। हाँ, ये काली ज्यादा आवत है। हाँ, रोज ये होती, धरती कहाँ जाए। रोज ही होत है। रोज दुर्घटना होत है। और का, रोजे ही होत है ना, रोजे ही पूरे दुनिया में तो होता ही बाटे, एक हिस्सा रोजे मरत है मनई। अल्लाह सुने कहत रहन बता, महादेव वो कहे दुइ बोरी सिरमिट लिया, टंकी लिया। माला सुने बता, बता ना। वो का कहे, तो हाँ, बउआली है। और का नंकी तो माज पूछ, तू सबको सामने कहत रहे। हाँ। कहे कहत बाटे, दुइ बोरी सिरमिट लिया। देखा भैया, गाइस लोग सुना, देखा हमरे दीदी का कहत है, इम सुनात बाटे कुल जानू, अब जहाँ जहाँ लाइव जाए सुनाए करे, जन बतलात होगी। नाहीं भाई लोग कुछ कहा जी, नहीं तो ही मारे जाए। नाहीं, जे देखा तो उ जान न जाए, पड़ोसी वाला बात बतलात होगी, मैं जिन बतला। सिरमिट बोरा सबके बस का नाहीं बाटे, जे सिरमिट बोरा ड्राम जे लियाई रहा, ओकर हाल देखा का होत। भगवान तो कहते उनका ऐसन करा, जौने दुनिया में फिर केहू नाम न ले। तो कौनो से मतलब जान लेबू का हो मुस्कान, दुई बोरा सिरमिट ड्राम लेबू का। कहो बोला मुस्कान, जान लेबू का, दुई बोरा सिरमिट ड्राम लेबू का। त ऐसे सब ले लागी, सब मुस्कान बन जइहीं, मारत मारत चमड़ी धरी जात बाटे सबकर। आइए दोस्तों, हमारे लाइव में जुड़िए, जल्दी जल्दी आइए, नहीं तो अब हम रखने वाले हैं। अच्छा, मने निकला जाते हैं। तो अब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में आप सबको, तब तक के लिए बाय बाय, गुड आफ्टरनून। जुड़े रहिएगा हमारे गीत संगीत से, हमारे लाइव से। और रोज भेजा करना, देखो उन्होंने भेजा करत ही। और पंखा लावे गिरा तर। नाहीं भाई, गिराऊ जिन कौन वाला? ई ला तो बहुत नाहीं भाई, बनवा के लेके आए हैं, गिराऊ राऊ ना। अब तो ये इंग्लिश में बाबा अच्छी का लिखब रे, अब इनमें कवन सेट करी? स्टार्ट पुल। और ई स्टार्ट। ए क्यू एस ए। फिर होई का रे?